अब भैया, बड़ा पसीना पसीना होइ गया। अरे भैया, जितना देरी धूपे में ना बैठे पसीना चुअत है, उतना देरी झाड़े कैले हैं 10 मिनट में, उतनी देरी पसीना छूट गया। गतिया जियरा क भैया, कमरा में बैठा रहन, कूलर के हवा के लेत रहन, एसी लाग रही भैया, लैटरिन में हलेन, टरेस ऊपर तक भीज गए। इहो एक दुख है साले के। अरे भैया, पूछा ना, कल्लात है कुली। करे कि ना करे? अरे भाई, करेन तो बड़ा पसीना छूट गया है। देखा, बीमार न हुई जाए। हाँ, बतिया तो तहा सही कहत है यार। भगवान ऐसा कुछ कइ दे यार, झाड़े न होए, लैटरिन न होए। मरी जाबा। हैं? मरी जाबा तब तो। हाँ, यो सही कहत है। ना है। हाँ, यो सही कहत है। लेकिन भगवान ऐसा कुछ कइ दे, भगवान साथे कुछ करे के ना रहा जिंदगी में। बस बैठा रहा, काम होई जा सट्ठनी से। हाँ। तो मतलब बड़ी दिक्कत यह गर्मी में। ये गर्मी में भैया पूछा ना, लैटरिन में अगर हल जा तो भैया जान ला पसीना डूब गया है, जान ला ई देहिया वहिया टूटत है अंग अंग एक एक, ठीक है। अरे तो गर्मी से और देहिया से का मतलब है, टूटे से? अरे एक दान लैटरिन में हल के देखा गर्मी में, अरे ये कम है, शहरवा में जानता बैठत रहे ने। एक दान जाई लैटरिन में हले के बाद फिर ऐसे दिवाली किनारे ऐसे फिर ऐसे कई के ऐसे बैठ जात रहे ने। तो धोवे के न परत रहा होए। धोवे का पड़े भैया, लैटरिन देखत हा। इतना पसीना चुई का बहात है। घसरिन के खत्म कर देत रहा होबा। अरे भैया पूछा ना, ऐसे बढ़िया का बोलत है, हमारे गाँव में ठीक रहत भैया, जंगल में चला जा, चारों कइती से हवा लागत है। जंगले में ना, खेते में चला जा, बढ़िया मूड फ्रेश करके चला आवा आराम से। हाँ। जंगले में चला जाबा, केहू देख ले तो। हाँ, बतिया सही कहत है। इतनी गर्मी में कहाँ जाबा खेते में, बहुत बरिए दे। अरे रतिया में। सारे जिंदगी में गत यहाँ चली दिहाड़ी करे, अब जाए कहा ड्यूटी पे, बड़ी दिक्कत। कै बजे जात है? 5 बजे जाई थी, नाइट वाला ड्यूटी है यार। तो अपने सब्सक्राइबर का काव कहे चाहत है ये गर्मी में? ए गर्मी में भैया कुछ निकलत ना न मुँहे से भैया, जहाँ तो रहा। कहाँ से बोला था? हाँ? तो कहाँ से बोला था मुँहे से ना?